हाँ छेदी काका, जल्दी जल्दी सेके रहा रोटिया। अब हाँ छेदी काका, जरे के नाहीं चाही रोटी, जाने रहा, हाँ, एकदम सोन सोन होआ। अरे सेंकत हई बेटवा, तब तक तुहू कुछ काम कइ दिया, कम से कम सब्जिया तो काट दिया। बुढ़ऊ, हम सब्जी और टब्जी ना काटब। अरे बेटवा, बिना सब्जी के रोटिया कैसे खाबा? ना कटबा सब्जिया तो? काहे चिंता करत हा छेदी काका? सब्जी वब्जी ना बने। यह देखत हा, यह दूध जौन गरमावत है एक भगोना, यही से दूध रोटी खावा जाए। और कुछ दूध रख दिए जे संझा के फार के पनीर बनावा जाए। आ बनवारी बेटवा, तुहू एकदम काम चोरे यहाँ। ससुरार तोहार या, और कुल काम हमसे करवावत हा, रोटी बेलवाया, रोटी सेंकवाया, अपना कुछ करते ही ना, यहाँ बैठा हा खाली। बुढ़ऊ सारे तुहिन लइके आए यहाँ ससुरारी, हमें नाहीं त हम थोड़ो यहाँ रहेन ससुरारी। तुहिन कहे सारे चला ससुरारी घूम आवा। सारे तुहिन का काम करे के पड़े कुल, हम कुछ ना करब एक्कौ काम। का बताए ससुर, हमहीं ना आए के फंस गयन। ए बुढ़ऊ, देखत हा रोटिया नाहीं त बरी गए सारे। या देखा हमर जान फुरे बरी जात बे रोटिया नीचवा। बुढ़ऊ तोहार ध्यान कहाँ बा, हम नाहीं समझ पावत हई। अरे तोहरन जाती रोटी जरी बा, अब तुहिन खाया है जर की रोटी। अरे अबहीं जरी नाहीं ना बेटवा, ई मोट रोटी पोए हई। एक भले भवई ना, कहत हा जरी गए तू। अच्छा तो ठीक है, एकदम बढ़िया सोन सोन बनावा रोटी जाने। अउने दूध रोटी खाए मजा आई जाए छेदी काका। ससुरारी रोटी खाई खाए देह बना लिया छेदी काका, हाँ। हो, सही कहत हा बनवारी बेटवा। अरे बनवारी बेटवा, ई तोहार ससुइया तो बहुत मास्टर माइंड बिया, बहुत मास्टर माइंड। बतावा, जब से आए है अपने सब, कितना काम करवाए लिहिस अपने सब से। मारी एकदम मलीदा निकाल के रख दी तोहार बुढ़िया। अरे तो सारे बुढ़ऊ, तुहू कम ना आया, तुहू हाँ मा हाँ मिलाए रहा। चला, कौनो बात ना बेटवा, जितना काम करवाए बाई ना तोहार बुढ़िया, ओका पूरा वसूली करा जाए। तना अब राशन पानी होए, दूध दही माठा कुल खा लिया जाए। अरे एका तो हम पहिले से सोच के बैठा आई, बनवारी पाड़े छोड़िहैं थोड़ो कुछ। अरे छेदी काका, जंगलवा में देखे ना हो, बड़ा बड़ा डब्बा में भर के देसी घी रखा बाय। पूरा ही बेटवा? और का, अरे हम अपने आँखी से देखेन, तीन चार डब्बा में फुला फुल घी भर के रखे बा हमार बुढ़िया। हम सोचत हई न छेदी काका, हियाँ जब तक हई तब तक खावा जाए, और जात के एक एक डिब्बा घियो लइके चला जाए। सही रहे कि नाहीं हो छेदी काका? अरे बेटवा, नियकी उहो पूछ पूछ। अरे मोरी मैया, या भगवान, ई का देखत हई हम? अरे बनवारी भैया, छेदी काका, तोहरे सब आके ससुररिया में खाना बनावत हा? अरे सुखवा, तै कहाँ सारे आए गए हमरे ससुररिया में? अरे भैया, नहीं भौजी हमें पठाइन, कहिन कि जा हुआँ बनवारी गा हैं, और दूध दही माठा खूब खात हैं, जा तुहू खा आवा, तो हमहू चला आयन। आए खिए देखत है तो पूरा माजरवे उल्टा बा। अबे चुप सारे सुखवा, चुप। देख सारे, ई बात सारे केहू से बताइस ना, नाहीं सारे तनिका काट के फेंक दिया जाए हम और छेदी काका। हाँ सुखवा, ई बात सारे यहीं तक रहे के चाही, हियाँ से लीक ना होए के चाही ई बात। अरे हम केहू से ना बताउब, डेरा ना तोहरे सब। अरे तोहरे सबके इज्जतिया ना उतारब हम। अरे जिगरी दोस्त होई हम तोहरे सबके। हाँ सुखी बेटा, दोस्ती के कसम है तोहें, ई बात जौन है केहू से बताया ना। अरे ठीक है भैया, डेरा ना, केहू से ना बताउब। और खास कई के चुलबुला के माई से, अरे वैसे तो तै कहबे ना करिस कुछ। अरे यार, चिंता ना करा भैया, ना कहब, ना कहब हो केहू से। लेकिन भैया, हमें माजरवा कुछ समझ में ना आवत बा। अब भौजी तो हमसे कहत रहेन कि बनवारी गा है हुआँ ससुरारी में, बढ़िया बढ़िया नीक नीक बनावा बनावा खात हैं, मटर पनीर, दूध दही माठा खूब। अरे सारे सुखवा, वो सब झूठा है रे, हम बताए रहन मोटकी से। अरे सारे गलत टाइम पे जाना, हमरे सब आए गए ससुरारी में। वो हमार सड़वैनिया ना चली गई बा नैहरे, अब हमार सड़ुआ वह सार चला गवा वही छोड़े। अब वो नहीं अकेले बची हैं हमार बूढ़ा, अब वो कुछ कही ना पौतीन। वो नहीं हमार बूढ़ा कहिन कि खाना वाना बनाए लिया अपनी ताए, जब केहू बाय ना बनवैया। हमरे सब सोचन बे कि एक दुइ दिन में का होई जाए, लावा अपने बनावे के बा, अपने खाए के बा, कवन दिक्कत बा। ला, कौनो बात ना, ना भैया, हम बताउब ना केहू से जाने, लेकिन रोटिया दूधवा हमहू खवाई दिए जाने। अरे खाए लिस बे, खाए लिस, का हम रोकत थोड़ा है। हाँ बेटवा, मोटकी रोटी पोत है गरमा गरम, खाया अब्बे दूध रोटी। हाँ, हाँ, छेदी काका, अरे बहुत बढ़िया टाइम से आए गन जाना हम तो। अरे मोरी माई, हे देखा मोटकी फिर से फोन करे लागी। अरे बतलाए लिया भैया भौजी से। चुप, चुप्पे रहिस सारे, चुप्पे रहिस, चुप बोलिस ना। हाँ, हाँ, बतला भैया, हम ना बोलब कुछ। हेलो, हाँ चुलबुला के माई। हेलो, हाँ चिंटुआ के पापा। अरे मोटका कुछ और बोलबू अगवा कि हेलो न हेलो करबू? अरे का भवा रे मोटकी, गेदहरवे रोता है का? अरे का होई गे रे मोटकी तहिका? कवन पहाड़ टूट पड़ा तोरे ऊपरा? अरे घरे के हालत बहुत खराब होई गई बा। कहिया आवत हो तू? अरे अब कैसे आई? मोटकी, तोर माई रोके हैं हियाँ, कहिन कि 2 दिन और रहा, फिर जाया। अरे तब तक तो घर दुआर पड़ जाए, बर्बाद हो जाए। अरे एतना पिपहिरी बजाए के रोत है, का बात बा रे मोटकी? अरे हाल चाल सब ठीक है, सड़वाइन ठीक ही है, गेदहरवा ठीक है? हाल चाल सब बहुत बेकार बा, ऐसा ही। अरे का भवा रे मोटकी, बतउबी कुछ सही सही? का भवा बेटवा दुल्हनिया का? अरे यार छेदी काका, पूछत तो हई, मोटकी बतौती नाई ना। अरे भैया, उ गेदहरवे थोड़ी दिक्कत रहे तोहार। गेदहरवन के तबीयत खराब रही तोहरे, और सड़वैनी में भी जान थोड़ी सीरियस रहिन बीमार। हेलो, हाँ चुलबुला क माई, का बात है रे? चिंटू के पापा, घर के बुरा समाचार बा, बुरा समाचार बा। चिंटुआ के पेट जरत बा, पिंटुआ बीमार बा। चिंटुआ के पेट जरत बा, पिंटुआ बीमार बा। अरे कैसे पेट जरे लाग रे? कुछ उल्टा सीधा तो ना खवाए दे रहे? नहीं, कुछ ऐसा नहीं खवाए रहे, खाली दूध तो पियाई थी। अबहीं कुछ खाए लायक थोड़ा है। अरे चुलबुला के पापा, जितना जल्दी हो चला आवा घरे, घर के हालत सही नहीं है। अरे ठीक है, जल्दी आ जाब। सड़वाइन के तबीयत ये ठीक बा? अरे कहाँ ठीक बा? बहू के 4-5 दिन से खोखी आवत बा। यह जान लिया चिंटू के पापा, ये शायद मुसीबत के पहाड़ टूट पड़ा बा घरा पे। ललकी बहिनी के 5 रोज से खांसी आवत बा। कलिया पड़वा मरी गा, भैंसिया नाही लागत बा। अरे मोरी मैया, पड़उआ मरी गा रे आपन। ए भगवान, सब मुसीबत हमरे घर डार दे है, हाँ। और सुनो। हाँ, बताओ। ललकी बहिनी के 5 रोज से खांसी आवत बा। कलिहा पड़वा मरी गा, भैंसिया नाही लागत बा। दूधवा बादे अउ बेटवा रोवत तोहार बा, रोवत तोहार बा। चिंटुआ के पेट जरत बा, पिंटुआ बीमार बा। चिंटुआ के पापा, घर के बुरा समाचार बा, बुरा समाचार बा। चिंटुआ के पेट जरत बा, पिंटुआ बीमार बा। चिंटुआ के पापा, जल्दी से चला आवा घरे, हमें बहुत डर लागत बा। ठीक है चुलबुला क माई, हमें सब आ जाए, निकला जाए, संझा तक पहुँच जावा जाए। हाँ, जल्दी से आवा, बहुत दिक्कत बा, बहुत समस्या बा। अरे केतना समस्या बा? अरे बड़ा तेल महंग होइगा, बड़ी दुर्गति बाटे सबके, बिजुली आवत नाही, खेत सिंचाई का गोहूं के। हाँ भाई, गोहूं खेत सींचे के बा, वैसे छोड़ के चला गया है। हाँ, हाँ, गोहूं खेतवा तो सींचे के रहा रे, वह लेट होत बा। हाँ, तो जल्दी से चला आ जाए। और सुना, बिजुली के खंभा पर कई टूटल तार बा, टूटल तार बा। चिंटुआ के पेट जरत बा, पिंटुआ बीमार बा। चिंटुआ के पापा, घर के बुरा समाचार बा, बुरा समाचार बा। चिंटुआ के पेट जरत बा, पिंटुआ बीमार बा। अच्छा ठीक है मोटकी, अब ज्यादा रो गाओ ना, हम आवत है, अब निकलत है हमरे सब हियाँ से।